हेलो, रिंकी मम्मी बोल रही हो का? हाँ भैया, रिंकी मम्मी बोलित है, तुम कौन? मैं रिंकी के स्कूल का टीचर बोल रहा हूँ। आज रिंकी की फीस की लास्ट डेट है जमा करने की, तो आपने फीस क्यों नहीं जमा की? फीस नहीं जमा होगी तो तुम्हारी लड़की का नाम कट हो जाएगा। अरे हम का बताई मास्टर जी, बिटिया हमार हमसे बतइबे नहीं किहिस कि मम्मी स्कूल की फीस जमा करे के है। अपनी बेटी से बोल देना कि जो स्कूल में बताया जाए तो तुरंत आके घर में बताए। और बताएं, जल्दी पैसे लेकर के आओ, फीस जमा करो, वरना नाम कट जाएगा, फिर बाद में मत कहना। अरे मास्टर साहब, ऐसा न करो, अब्बे यह सहित हम ले आए रहने फीस जमा करे। का बात, का होइ गा है मझिलकी? अरे सासू अम्मा, आज रिंकी बतइबे नहीं किहिस है कि फीस जमा करे का आखिरी डेट है। अब मास्टर साहब फोन करिन है तो बताइन है कि आखिरी डेट है आज जमा करे के फीस, न जमा होई तो नाव कटि जाई। वह सासू अम्मा, जाए के परी फीस जमा करे हमका, नहीं तो रिंकी अब नावो कटि जाई। ठीक है, जाओ फिर जमा करो। अरे सासू अम्मा, हम बनाइत रहे पराठा, तो हम सोचित है जाइत छोटकी से कह दे जा तो बना लिए, हम जाइत है फीस जमा करे। ठीक है, फिर छोटकी से कह दियो जाके पराठा बना लिए। ठीक है सासू अम्मा, फिर हमका दे दियो 1000 रुपया, तो हम फीस जमा करे जाए। ले पतोहिया, जाओ फीस जमा करो। छोटकी, ओ छोटकी। का होइ गा, हत्ती देर से मार काहे नटई फारे डरती हो? तनिक बार झारित रहे, लाली फंट लगाइत रहे, वहू मइहाँ आफत कइ दिहिन। तबहू मार छोटकी छोटकी लगाए हैं, कान फोरे हैं। का होइ गा, कौन काम है बताओ? हम जानित है छोटका कि हमार आज ड्यूटी है खाना बनावे के रे, लेकिन हम जाइत है अपनी बिटिया के फीस जमा करे, स्कूल से फोन आवा है, नहीं तो नाम कटि जाई। तो तुम छोटका पराठा बना लियो तनिक हमरी जगह, हम जाइत है। हाँ? काल हमार नंबर रहा तो बनाए रहन, आज इनका नंबर है तबहू हम खाना बनाई। आज तनु कह देहन पराठा बनावे के है तो वह मार भन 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 लगाए हैं, थकी जाते हैं। हमका अर्जेंट ना होता है अत्ता तो हम स्कूल जइबे न करे। पहले नहीं फीस भर पउती रहा, आज ही तुमका जरूरी रह जाए। अब जरूरी है, तत्काल में फोन आए गवा तो हम जात है, वने कहूँ सौखन मनई जात है। ज्यादा न बड़बड़ाओ, चुप्पे बैठो, पराठा बना लियो। बुआ होरी पटेती मार मरी जाती हैं, पता नहीं काहे। एको काम ज्यादा कइ लिया है तो पटेती लाग जाए इनके। अबे अत्ता न कहक पड़ता है, मोटकी होता तो सब काम कइ लेता है, उका नहीं कहक पड़ते है, लेकिन वही सही ते गई है मइके अपने, तउन वही। ये बुढ़िया कुछ ज्यादा ही बोलत है, अब हमहू के दिमाग कुछ लगावक पड़ी कि जब हमार नंबर होए तबहू हम न बनाई खाना। 20-20 जने हैं घर मा, सबके खातिर पराठा बनावक पड़ी, दिमाग खराब होइ जात है पूरा। पराठन में वैसो देर लागत है। बना ले पराठा जल्दी जल्दी, काहे तनी देर लगावत हो? बनाइत है बूढ़ा, बनाइत है, मार दिमाग ना ज्यादा खराब कीन करो। अम्मा, तुम काहे इतना परेशान हो? हम जाइब ना का, जब तक कि तुम ठीक ना हो जाई हो। जब ठीक हो जाई हो तब जाइबे, तब तक रही, खूब सेवा करब तुम्हार। जब तुम आ जाती हो बिटिया तो बड़ा आराम हो जाते है। भौजी तुम्हार देखत हो वैसे कोई काम धाम नहीं करते है शुद्ध। कौनो तना से नहीं कहो, खाने बना के दे देते है, बड़ी बात है। और हाथन पैरन में तेल मालिश कर दे तो कबहू लगौता ही नहीं है। वह तो कहित है अम्मा कि अबही हम ना जइबे, जब तुम ठीक हो जाओ तब जइबे। अरे बिटिया, परेशान ना होई का, पता लागे तुम्हारी सासू अम्मा नाराज हो जाए तो और दिक्कत हो जाए। अरे अम्मा, सासू अम्मा हमारी बहुत अच्छी हैं, कहिन ना है जब तुम्हारा अम्मा ठीक हो जाए, खूब सेवा कइ लेहो तब आयो। बस चाहे जस हो समधिन, लेकिन दिल की बहुत साफ है। हाँ अम्मा, तुम यह बात तो सही कहो। खैर, ऊपर से अम्मा तो बहुत तेज हैं, बहुत गुस्सा आ जाती हैं, लेकिन अंदर से बहुत अच्छी हैं। का खइहो खाना में है सासू अम्मा, बताओ तो बना ले। अम्मा, तुम का खइहो, बता दियो। हम का बताई बिटिया, आज तक के अपने मन का तो बनावत ही है, आज पता नहीं का सोच के पूछे चली आई है। जौन मन करे तुम्हार तौन बना लिया, जौन बन जाए तौन खा लिया। यह से बूढ़ा तुम्हारे ऊपर गुस्सा लागत है, कोई चीज पूछो तो बतइहो ना, और जब बात पूछो तो नौटंकी बताओ शुरू कर देते हो। जब कुछ अपने मन से बना दियो, कुछ कह दियो अपने मन से, तो गुस्सइहो, कहियो अपने अपने मन का सब करती हैं। गुस्साओ ना भौजी, जाओ, जौन मन करे तौन बना लियो, कुछ तीखा तीखा बना लियो, खा ले हम। चरफरे चरफर हम का बना ले, बताओ? जब पूछो तो बतइहैं ना, तो कहिहैं पतोहिया खराब है। अम्मा, कम बोला करो थोड़ा, काहे इतना ज्यादा गुस्साती हो? तुम्हारे नाती पोता ही सब, और इतना गुस्साई हो तो कहाँ काम चली? अब तुम्हारे बेटवा की नहीं सेवा करती है, तुम्हारे नाती पोतन की सेवा करती है, हैं? जिम्मेदारी घर की समझती है। करत होई जी की सेवा, ओकी करत होई। हमार कबहू हरामिन सेवा नहीं करत है, हमरे कबहू गाड़न हाथन में लगाइस होए तेल, खोपड़ी में लगाइस होए तेल तो बतावे। तमाम काम धंधा रहत है घर में, हरहा भैंसी है सब, तमाम उनका काम करक परत है, लड़का बच्चा है उनका काम करक परत है। अब कहो उनका करी, कहो तुम्हार करी, कीका कीका करी। एक बात बताई भौजी, हमरे खिया खूब हरहा है, खूब लड़का बच्चा है, भैंसी है, सब काम करती है, लेकिन अब का सासू की सेवा भूल जाई? सासू की सेवा नहीं भूली, सासू की सेवा जरूर करती है। लेकिन अब भौजी, एक बहू के फर्ज जौन है तो उका तो निभावे के पड़ी। मानित है घरवा काम धंधा बहुत है, लेकिन कामो जरूरी है और सासो सेवा जरूरी है। सासो सेवा न करी तबहू तो न बनी। बाकी काम धंधा चाहे सब छोड़ दे, लेकिन सासु के रे तेल उबारन में है और ग्वाड़न में तेल मालिश जरूर करी थी, सेवा जरूर करी थी, चाहे खाना भले न खाई। सासू की सेवा करना। अच्छा नंदरानी, यू बताओ, तुम सेवा बहुत करती हो सास के, तो तुम्हरे दो देवरानी नहीं हैं? हम अकेले हैं तो कौन कौन काम करी? हाँ भौजी, है तो देवरानी हमरे घर मा दुई, लेकिन वतने कामो तो हमरे घर मा बहुत ज्यादा है। चलो कोई बात नहीं भौजी, हम कुछ कहित नहीं है, लेकिन हम यह मारे चले आए रहन कि अम्मा तबीयत नहीं ठीक है, तो थोड़ा हाथ बटा लेबे तुम्हार, तो तुमहू का आराम रही, नहीं तो अकेले अकेले कौन काम करते हो? जब अम्मा निकी हो जइहैं अब हम तब जाब। बातन से तो कोनो महतारी बिटियन से नहीं पेश ही न पाई। देख ले अम्मा, आजकल कोई समझावे वाला नहीं है। आजकल समझाना मतलब पत्थर से सिर फोड़ना। एका समझाए कोई फायदा नहीं बिटिया, एका न समझाओ, या यह तनकी है, यह तनकी रही। वही अम्मा, ज्यादा कुछ भौजी ना कहा करो, अब हम चले जेबे तो खाना पानी तो वह दे बना के, हम कहाँ तक के तुमका जिंदगी भर देबे? हम जान बूझ के नहीं बोलित है बिटिया, लेकिन कबो कबो बहुत परेशान कर लेते हैं। ये कबहू नहीं कहत कि लाओ कबहू तो कबहू तेल लोन लगा दे। पूरी पूरी रात कलह के बिता देती है, दवाई खा खा के बिता देती है, लेकिन कबहू न कही लाओ हाथ पैर दबा दे। अब का बताई अम्मा, अब नहीं समझते हैं तो का बताई, यह मारे हम चले आए हैं, जब जरूरत पड़ी तो बुला लीन के हो चली आवा करबे। हाँ बताओ बिटिया, काहे खातिर फोन करे हो? अरे अम्मा का बताई, अत्ते बड़े परिवार में हियाँ शादी करा देहो हमार, दिन भर काम करत करत हमार तो हालत खराब हो जाते। काहे, का होइगा बिटिया, काहे इतना परेशान हो? अरे अम्मा का बताई, आज मंझिला के नंबर रहे तबहू हमहिन का खाना बनावे में जुटा दिहिन। बूढ़ा उनका पठाई दिहिन है कहूँ, कहते हैं अर्जेंट काम हो, जाते हैं तो तुम पराठा बना लियो, तो हम बैठ पराठा बनाते आए। उहे से हमार दिमाग खराब हो गए हैं पराठा बनावत बनावत तब से। उ का बताई अम्मा, हमार बड़कई जिज्जी चली गई हैं नैहरे अपने, और काम करत करत मारे हमार तबीयत खराब हुई जात है। उनकी अम्मा की तबीयत खराब रहे, वह चली गई हैं सेवा पानी करे। बड़कई जिज्जी तो ना मंझिलकी जेठानी नहीं काम कर पाती हैं, हमहिन का सारा काम करे पड़त है। अरे तुमका हम एक बात बताई बिटिया, काम करे से बच जइहो। जब काम करे के नंबर आवा करे तो तुम कह दिन करो हमार तबीयत खराब है आज, ओ बोड़ बेड़ी पहुड़हा करो, कह दिन करो हमार जैले तबीयत न ठीक होए तैले हम कोनो काम न करबे, हमार हाथ पैर बहुत दर्द करत हैं। अरे वाह अम्मा वाह, बहुत अच्छा आइडिया देहो। और लेकिन अगर नाटक बना लिया जो कहूँ डॉक्टर का बोला ली तब का करबे? हाँ? जब कहिहैं तुम्हारी बूढ़ा कि तबीयत खराब है तो हम डॉक्टर का बुला दे, दवाई ले लियो, तो कह देहो, कह दो दवाई हम ले आए हैं, डॉक्टर कहिन है खाली बेड रेस्ट करो, काम ना करो कोई, तो जल्दी ठीक हो जइहो। बस ठीक है अम्मा, आज तुम बता देहो, बहुत अच्छा किहो। ठीक है अम्मा, फिर रखित है फोन, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते, अपन ख्याल रखियो। चलिए अब जल्दी जल्दी एक्टिंग कर ली पहुड़े के, पहुड़े ही चुप्पे, और नहीं तो फिर अब बुढ़िया उठता ही होई, कोई न कोई काम बताई जरूर। ये देखो बुआ हियाँ पहुड़ी हैं, चारा पानी करे क है सब भैंसिन का, बुआ पहुड़ी हैं हियाँ, लागत है कोई काम ही नहीं करे क है। ए छोटका, उठ, उठ, या कोई सोवे टाइम आही, अब दोपहरे सोए रही हो। ए सासू अम्मा, आज हमार पेट, ग्वाड़, हाथ सब बहुत दर्द करत है, तबीयत हमारा ठीक नहीं है, तो कुछ मन नहीं करत है काम वाम करे के हैं। अरे पतोहिया, दर्द की गोली घर मा धरी तो रहा है, खा लेती बस ठीक हो जाते है। सासू अम्मा, हम डॉक्टर खियाँ दवाई अब्बे लेके आए हैं, तो डॉक्टर दवाई दिहिन है, कहिन है खा लियो, खाली बेड रेस्ट करो, बस आराम हो जी। ठीक है पतोहिया, फिर तुम आराम करो, हम जाई थे पानी धीरे धीरे फिर पियाए जाए। अरे वाह, बूढ़ा गई, अब ना काम करे परी, अम्मा का आइडिया आज काम आए गए। अरे बूढ़ा, आज 3 दिन होइ गई हैं छोटका के पहुड़े, ये कहूँ नौटंकी तो नहीं करती हैं, अच्छे से तो रात खाना खाती हैं, बढ़िया सोती हैं, और भोरे कही हैं हमार पेट दर्द करती है, पहुड़ी रही हैं, कामो न करी हैं। अरे अब उकी तबीयत खराब है तो मैं का कर सकी थे हम, जब ठीक हो जाए तो खुदे काम करी। कल तुम चली गई रहो स्कूल तो अर्जेंट तो खाना बनाई से नहीं रहे। ठीक है बूढ़ा, फिर आज हम काम करे लेती है, आज दिन खाली राह देखे लेती है और काल देखी थे ठीक कैसे नहीं होती हैं। छोटका, हियाँ आओ। का बात है सासू अम्मा? छोटकी, अबही तुम्हार तबीयत ठीक नहीं है, तो हम सोची रहा चलो दूसरे डॉक्टर का दिखाए दे तो और तो दवा ले आई तो ठीक हो जाओ। अरे सासू अम्मा, जब हमार तबीयत खराब होते है तो हफ्ता 10 दिन लागिन जाते हैं, ठीक ही नहीं होते है जल्दी, तो का करी? अरे सासू अम्मा, जब दवाई लेती है, खाती है, तबहू नहीं ठीक होती है। या बचपन से हमार आदत पड़ी है, जब पिराते है तब 8-10 दिन लाग जाते हैं, तब ठीक होते है। का बोले छोटका, 8-10 दिन तक तबीयत खराब रहत है, या कौन मर जाही? सबकी तबीयत खराब होत है तो दवाई ले आवत है तो ठीक हो जाती है। तुम्हार ऐसी कौन बीमारी है जो 8-10 दिन में ठीक होते? अरे जेठानी जी, सबका शरीर अलग अलग होते है, कोई दवा जल्दी फायदा कर जाते है, कोई दवा जल्दी नहीं फायदा करते है, उमा हमारी कौन गलती? जा पतोहिया, जाओ आराम कर ले जाए। ठीक है सासू अम्मा, जा रहे हैं। ऐसी कौन दवाई आ जो इनका नहीं फायदा करत है, 10-12 दिन में फायदा करत है? ऐसा कौन इनकी बॉडी का टेम्परेचर हुआ जो इनका दवाई नहीं फायदा करत है जल्दी? अरे कर ले मंझली, दो चार छाट दिन की बात है, फिर तो बाद करबे करी। करब तो है नहीं बूढ़ा, ना करबे तो जइबे कहाँ? वह तो माने ते तो करब है नहीं। उनका लागत है कि हम काम ना करबे तो सब भूखन मरिहैं, तो भूखन थोड़े मरबे, काम करबे तो खइबे। हाँ अम्मा, जौन तुम बताए रहो प्लान कामयाब होइगा। अम्मा, बड़की जीजी अवइये हैं, दो चार दिन में आ जइहैं, बस हमका छुट्टी मिल जाई कामे से। अरे नाही बिटिया, तनुक थोड़ा थोड़ा चालाकी सिखा करो, हम कहाँ तक तुमका बतावा करबे, कुछ अपनो दिमाग लगावा करो। ठीक है अम्मा, फोन रखी थे। ठीक है बिटिया, ठीक है, रखो। चली तनिक रील ऊल बनाए लेई तो फेसबुक पर, इंस्टाग्राम पर डार देई, ताकि खूब फेमस होइ जाए। रील बनी मंदिर के गेट पे जीजा हो, बुलेट पे जीजा हो, बुलेट पे जीजा, ले चली घुमा दे बुलेट पे जीजा। चलो अब रील बनी गई है, अब चली फेसबुक पर डार दे, इंस्टाग्राम पर डार दे, चली खाना पानी खाई चले, पहले पेट पूजा, बाद में काम दूजा। चली कही खाना दे दिए, मंझिलकी जेठानी ऐसे तो देई ना, कुछ वेटिंग करे परी तब्बे देई। भूख बहुत तेज लागी है, यह तना 6-7 दिन निपट जइहैं, पहले बड़की जिज्जी आ जइहैं। सासू अम्मा, और देई खाना कुछ? अरे पतोहिया, अबही खाए तो लगा लगाए हैं न, खा ले, थोड़ा खतम होइ जात तो बताई लेब कि ना लेब। अरे मंझली, तनिक छोटकैया बटोई में तनिक दाल चढ़ाए देउ मूंग केरी। छोटकैया पतोहिया का पेट पिरात है तो खाए ले दाल रोटी तो थोड़ा अच्छा लागी। अरे नहीं सासू अम्मा, हम मंझिलकी जेठानी के यहाँ कोई दिक्कत परेशानी में नहीं देख सके थे। हम ज्यादा कोई परेशान नहीं करा चाहिए थे, जौन बना होई वही हम खाए लेबे, हमका दे दियो। नहीं छोटका, जौन बनाएन तौन कितना दे देबे। आज तो तुमका हम मूंग की दालिन रोटी खवइबे। काहे से तुम कहते रहो हमार पेट पिरात है ना, तो मूंग की दालिन रोटी खइहो तब्बे आराम मिली। अरे दादा रे दादा, मंझिलकी जेठानी तो जाती हैं दाल रोटी बनावे, और दाल रोटी तो हमका तनकियो नहीं नीक लागत है। अब हम का करी, कैसे बताई कि हमार पेट नहीं पिरात है, हम नखरा बनाइत है। अरे मंझिलकी जेठानी, अत्ता तकलीफ करे कोई जरूरत नहीं हमका, हम कहे थे जौन बना होए तौन दे दियो, हम खा लेबे। अरे नाही छोटका, इमा तकलीफ की कौन बात है? आज तुम बीमार हो तो तुमका हम करिके देब, काल हम बीमार होई तो हमका ना देहो कइके। अरे बाप रे बाप, अब हम का करी? मंझिलकी जेठानी तो पीछे पड़ गई हमका दाल रोटी खवावे के रे। ठीक है जिज्जी, हम फिर जाइते। ई चाहे जत्ता कहाँ आज, आज तो इनका हम दाल रोटी सादी सादी खवाइन कर रही बे। अरे अम्मा, हमार चाल हमहन पे भारी पड़ गए है। अब तुमका का बताई? अब तुमका अम्मा तो पता है कि हम मूंग की दाल रोटी नहीं खाते हैं, तो हम कैसे खाए ले दाल रोटी? अम्मा, मंझिलकी जेठानी तो दाल रोटी खवावे के हमरे पीछे न पड़ गए है। हमका तो यह लागत है कि कहूँ का शक तो नहीं होइगा है कि हम नौटंकी करीत है काम करे के मारे। अरे बिटिया, कुछ दिमाग लगाओ, कुछ ऐसा काम करो, उनसे दाल रोटी ले लियो, तो जब वो चली जाए, बस चुप्पन जाए कहिया, गैया भैंसिन का खवा दियो जाए, जाने न पइहैं। बस, और तुम दुकान से लाए कहिया कुछ लेहो खाए। अरे हाँ अम्मा, यह तो बात तुम सही कहो, तो हम सोचबे नहीं किहे रहन। चलो अच्छा ठीक है अम्मा, फिर हम जल्दी जल्दी जाई अपन काम करी। अरे अम्मा, वो का कहत रहे ना कि कुछ हमरे खातिन ले देते पहने ओढ़े खातिन, हमरे घर में बहुत गरीबी है तो कुछ हमका लेते नहीं है। मानी थे बिटिया, तुम्हार परिवार बहुत लंबा है, लेकिन मइके में कहाँ हियाँ बसर होई? हुआं रहो, हुआं लियो, हियाँ अब सोचो ना कब होयो कि हियाँ तो बहुते ज्यादा गरीबी है, तो हम कितना ले पइबे? हाँ अम्मा, ठीक है, फिर रखे थे। लाओ एक आधी रील अउरी बनाई ली, तो इंस्टाग्राम पे छाड़े खोई जी। गोरी कलाइयाँ पहना दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा। गोरी कलाइयाँ पहना दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा। अरे बाप रे बाप, या हियाँ रील बनावे में जुटी, कहत रहे हमार पेट पिरात है। देख लिहो सासू अम्मा, हमका तो यह पहले से लागत रहे कि नाटक बनावत है, तो हम कहित रहे तुमसे। हाँ हाँ, तुम सही कहत रहा मंझिलो, हमका विश्वासे नहीं होत रहा कि इतना बड़ा झूठ बोली काम करे खातिर। वाह, अब इतना अच्छा आइडिया देहिस है अम्मा हमारे, अब कि काम नहीं करे परा हमका, नहीं तो हमारे बुढ़िया काम करा करा के हमका मार डरते। रुक जाओ, रुक जाओ, देखो, कामचोर नहीं के भातार काटो। काम करे खातिर ही नौटंकी बनाइन कि हमार पेट पिरात है, हियाँ बैठी रील बनौती हैं। लै लियो तुम, अब्बे देखो तुमका देई आग दी मुंगरी हम। तबहिन इका पेट ठीक होई, जब इके आग दी मुंगरी परिहैं तब। अरे सासू अम्मा, का होई गा है? हमका काहे मारे हो? हम कौन गलती किहे हन? लेओ, एक मुंगरी और लियो। अरे मैया रे, अरे मैया रे, हमारी आँखें फोड़ डारिन बूढ़ा। अबही कहाँ, अबही तो बूढ़ा के मंगरी खाए हो, अबही हमार लात घूसा खइहो, काहे से कि हमका खूब बेवकूफ बनाए के यहाँ हमसे काम करवाए हो। अरे बड़के जिज्जी, हमका माफ कर दियो, अब हम ऐसी गलती ना करबे। अबही कहाँ, अबही तो खाली थप्पड़े परा है, अबही लात घूसा बाकी नहीं है। लेओ। अब मंझिलकी जेठानी, हमका छोड़ दियो, अब हमका छोड़ दियो, जैसे कहियो हम वैसे रहिबे, अब कबहू झूठ बहाना ना बनैबे। अब मंझिलकी जेठानी, हम तुम्हरी बल्दी एक हफ्ता खाना बना लेबे, लेकिन हमका अब छोड़ दियो। एक हफ्ता ना, एक महीना खाना बनइहो छोटका, यह तुम्हरी गलती के सजा है। अब मंझिलकी जेठानी, हमका छोड़ दियो, हम खाना बना लेबे। देखे भैया बहनी लोग, काम न करे के नतीजा इनका, इनकी गलती की सजा यही है। अब दोबारा ऐसी गलती करे कबो सोचिहैं ना। बाकी आप सब लोगों को हमारी वीडियो कैसी लगी, कमेंट में जरूर बताइएगा। धन्यवाद।